देखा ना, ये पे कहे लागो कोई तो मनई कहिहैं, हमका देखे रहा, हमका देखे रहा। ए भैया, एक बात बताऊ, तै हंसुआ देखी तोहार? हंसुआ हमार है, गन्ना छोला जाए है। अरे देख ले, देख तो ले। ऐसे गन्ना छोला। अरे देखी बेटवा, देखी बस, हम आपन चीन्हित है। ये हमार है। हाँ, ई भैया हमार ना हुए। ए, हंसिया घर मा धरी रही। ए, द्वारे अब कोई रहा नहीं, ठेलुआ निकाल ले। तोहारी हंसिया देखा हम, हमका शंका भा, लेकिन जब नगीचा देखा तो ये हमार ना हुए। गलत ना कहबे खेलावन, ए, हमहू के जाए खाए। हम गलत ना कहबे, ई हंसिया हमार ना हुए, ई हुए तोहरे। मनई कहा था कि ए, हम नाई जानी था, जानी सब है, ऐसे नाई मूड़क बार पाक गया है। हम जानी था और यह जानी था के उठावा है, हम जानी था। लेकिन ए अब्बे तनी भर जो कहूँ कह दे, हाँ, त खूब ऐसे मुँह बनाए बनाए अब्बे खूब बोली है। मुँह बनाए बनाए बोली है अब्बे। देख लियो ए, तनी सुनी लियो, इनका ही देख लियो, देखा इनका ए, इनका देख लियो, इनका देख लियो, इनका कसैया पकड़िया है, कसिया सुनाए सुनाए कहा था दादा। इनका हम नाव लिहन है, तू यही ठन ठाड़ हो, हम इनका नाव लिहन, एको बार इनका नाव लिहन हो तो कहो। का चर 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 करे लागी? हे, मुँह ना बनाओ, आपन लड़का खेलाओ। ए, तू कटिया बाद में काटियो, हम तूसे कही तो हका जान लियो। या देखो, या फौजदारी करे खातिर कई मुहारा का ठाड़ होई के सुना सुनाई कस कहा था। देखो, देखो इनका। ए, तोहरे किरवा परी बुढ़ऊ, तोहरे किरवा परी, हका जान लियो। किरवा परी तोहरे। हाँ, ए परी कटऊ, तू रोवत हो, तू का हैया पकड़। हाँ, यह का जान लियो ना, तोहरे किरवा परे तो कहो, तू देखे हो। ए, एक बात जान लियो, सुन लियो गोबर एक दुल्हन, सुन लियो, हमसे मुँहे ना लाग्यो, हमरे मुँहे लाग्यो ना तू। हाँ, अपने घर के मर्दन से कहा, वहाँ निकल के बतुआ। कहा नाव लइ ले, वह कहा था कि फलाने के दुल्हन, फलाने के दुल्हन, तू नहीं सुनता हो। कनवा में तोहरे का होई गो? तुझसे बात करे कहा रहा हम? हाँ? तू जानबूझ के झगड़ा बेसई लिए थी। काम का समय है, तू झगड़ा बेसई लियो। चलिए अब फौजदारी करी चले। यही गाँव में पैदा भयो है, तू हूँ हमका देखे कि कोई खेत के मेढ़क नुकसान करे गयन हम। हाँ? गयन कब्बो? कब्बो नहीं। ये मौका बना, पाए जाए मनई तबे। पियर पालो छोड़ो, गटई काट डारे। गटई काट डारे, जस बताई था। यह करब दादा। अरे ना रोवे भैया हमार, ना रोवे। हाय दादा रे, हमरा लड़का काहे लागी तोहरे है का जान लियो। तोहार नाव लिहन, एको बार कहा कि तू हंसिया तोरा लेके गई है, धरी है? हाँ? तब काहे चिटकत ही? हाँ, अपने घर के जौन छुच्छी छावर पैदा की हुआ है, अत्ता से अत्ता चवन्नी अठन्नी रुपया, हे, उनका नहीं देख पावत ही। लोग पदे हियाँ कहूँ उठा ले जइहें, लोग पदे उनके यहाँ घुस जइहें, लोग पदे उनके यहाँ घुस जइहें। ई का? कहवाओ ना, कहवाओ ना, नहीं बहुत आकर कहा गोबरक दुल्हन हो। हाँ, जाओ बैठो, कंडा पाथो जा। अभी 1.5 महीना क हमार लड़का हो, तू हमरे मुहारे ठाड़ होई के यही मेर बोलत हो। हे का जान लियो। हे हमार भैया, तू ना रोऊ, ना रोऊ, ना रोऊ, ना रोऊ। हो कौनो उछंदी कई तू। हाँ। लड़का रोवत हो, वहाँ दिमाग नहीं है इनका। कबर में रहो तू, अंदर जाओ। हम कहते हैं अंदर जाओ। चुपाई हो ना, ना चुपाई हो। ना चुपाई हो, ना सुनाई दे, मेरी काटा सुनाई ना दे, सुनाई ना दे, दादा। वो तो का हैया पकड़ो, चुपाई जाओ, चुपाई जाओ। हे, या काम करे, हमरे मुहारे ठाड़ होई के ना सुनाओ, एक बात जान लियो। देखो इनका बात कहीं देखो तो, हाँ? तू ऐसा ही बताओ, यक्को बार इनके नाव लिहन? यक्को बार। हाँ? तब ये काहे चिटकत ही? यह देखो। हाय राम हो। हाँ, तू डोला चढ़ के आयु रहा मोरे रानी। हाँ, आयु रहा तू। ये देख लियो इनका, देखो। बस कहीं देखो, कैसे पार, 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 पार की है। तोहरा जाति लड़का मारा, तोहरा जाति लड़का मारा, वो महारानी चाहिए तो एका जान लियो, एका जान लियो, अरराई फाट पड़ी तोहरे ऊपर, अरराई फाट पड़ी, ना रोवे भैया, हमार पुतऊ ना रोवे। आकर हमसे कहवायो ना, तोहरे टांडव धरी रही, हम देखा, हम देखा भैया लियो, ये कहवावा थी तो कही था। अभी तक तो है, अपने पेट में दबाए रहन बात, नाई कहबे रहन, लेकिन यह ठाड़ भई है, यह मुँह देखो, यह कहवाई ली, यह कहवाई ली। जाने में सूर्य नारायण भगवान, जाने द्वारिकानाथ। अब हम कही ओए राम हो, ए, सुनत हौ का कहत है? तू देखे रहा, तू देखे है। काहे नकुना कटाए हो, हैं? काहे मामला बढ़ावत ही हो? अब का करी हम? हाय रे ददई, चुप, आ जा। आ रे बच्चा हमार, ना रो, तुका दाई पकड़ाई। हाँ, उठंदी पकड़ाई तुका। तोरे बड़ा बड़ा किरवा परा, डॉक्टर निकारे नाही कहि दिए। अरे भगवान हो, का मतलब है हो? हम छोड़ देई, कटिया उटिया काटा बंद कर देई? तो का करी, तो का करी? हे भैया, आज तुहू जान लियो, इनके गए ना, यह जेठारी, यह ऐसे ऐसे लइके, यह जेठारी। हाय। इनका भाई बाप आए तिलक चढ़ावे, जवन चढ़ाई तवन भगवान आत्मा जानथी, पूरा गांव जानता है। इनके बारात गए, जवन झम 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 पानी बरसे भैया, और बारात रुकाए रहे जौने जगह पे हियाँ, अतरा अतरा हिला। ओ भैया, बरतिहा मानो कंदई गया रहा हुआ धान बैठावे। अरे जवन जवन हिला नहावा गा है, ओकरे बाद 10-10 रुपया बिदाई दिहिला, चले बप्पा। हाय राम हो, यह मुँह बनाए बनाए तू हमरे सामने। ए, एक बात जान लियो, हम तो कही थे लइका लाठी खिया दिलियो, यही मेरे बोल था, लइका लाठी खिया दिलियो इनका। हुआँ से विदा होई के आयु, जब से आयु है तब से कई जन का लइ गयू। तू ऐसे ताक दियो, हरा भरा पेड़ सुखाई जाए। यही मेर है तोहार, यही मेर तोहार निगाह है। अरे जाओ, जाओ, जाओ। ए हमार बच्चा, तू ना रो, ना रो भैया रे, ये मरे आया है मुहारे तोहरे। तू बड़ा हो जाओ बच्चा हमार, छोड़े ना। बोले मरा थी तू, बोले मरा थी, जानी थे सब हम। हम बोलब, बोलब, बोलब। जे सुनत होई ते का कहत होई हो? जे सुनत होई ते का कहत होई? कि यह सिरियाल ही फलाने के दुलही। हे हमार बच्चा हमार, हाय रे हमार पुतऊ। ए भैया, तू सब का ठाड़ ताकत? हमार इनके बच्चा ही होइगा, जैसे आई गयो मजा लिए, पड़ोसी भैया पकड़े। न रो मैं पुतऊ, तू का दरू पकड़े, चुपाई जाओ, चुपाई जाओ। ना तंग करो भैया, जाओ अंदर। जाई तो भैया है, जाई तो जाओ, जाओ, चले जाओ, हम ही भुलाब न। हमरे भाई बाप तक चढ़े हुए नैहरे तक भुलाब न हम। तू चुप्पा अंदर चली जाओ। ओ भैया रे, जाओ तू आपन हंसिया लइके, ई ना हुए हमार, ई ना हुए, लेकिन धरे यही है, धरे यही है। तेरे बतकही पर अगर ना दिए तो यह का मतलब, ये निगर घट्टी है, ये बेशरमी है। चलो भैया, हमार तोहरे पेट में आग लागी, आग लागी। चलो, चलो दादा, चलो। हाँ, तू का दयू पकड़ाई, दयू पकड़ाई।